अरे दुल्हनिया, खूब बढ़िया से पहन ओढ़ लेव और बैठ जाओ। अब्बे गौवा के सब जनी आवत ही तुम्हें देखे। अरे मम्मी, हम पहले से ही तैयार होकर पहन ओढ़ कर बैठी हूँ। जो लोग आ रही हैं मुझे देखने, उन्हें अब आने दीजिए। हाँ दुल्हन, ई बढ़िया किहो है, पहले से पहन ओढ़ के तैयार होके बैठ गयो है, नीक किहो है तू। लेकिन हाँ, तुम्हें देखे सब जनी जब आइ जइहैं, तब सबका टुकुर टुकुर ताक्यो ना, आँख बंद कइ लिहो। मम्मी जी, जब मैं आँख ही बंद कर लूंगी, तब मुझे कैसे मालूम होगा कि मुझे कौन कौन लोग देखने आई थी? मने दुल्हनिया, वइ तुम्हें देखे आवत ही सब है कि तू उनका देखबो? बस जितना हम कहित है, उतना तू करो, ज्यादा से अबहिन उस्ताद ना बनो। ठीक है मम्मी जी। वाह देखो सब जनी आवत ही, हम जवन कहन है, उ याद रखियो, जानो? बड़की जिज्जी, ओ बड़की जिज्जी। हाँ बहिनी। जिज्जी, दरवाजवा खोलो। चली आओ मोटका ललका बहिनी, दरवाजवा खुला है। आओ, पल्लवा बढ़ावा है, इसे ढकेल दो, चली आओ, आओ। जिज्जी नमस्ते। नमस्ते बहिनी, नमस्ते। बहिनी बैठो। अरे दीदी, तू बहुत सुंदर पतुआ पायु है। अतनी सुंदर पतुआ तो पूरे गांव में नाई है दीदी। अब का बताई दीदी, यहका हथवा गोड़वा देखत हो कितना सुंदर सुंदर है, जैसे अंजोरी माई। जान लियो बहुत सुंदर पतुआ पायु है दीदी। सही कहू बड़की जिज्जी, बहुत सुंदर पतुआ है। जे देखे यह दुल्हनिया का, ते देखते रह जाए। हाँ बहिनी, हम अपने लड़कवा के बियाह कहूँ अस्तर थोड़े किहन है कि कहूँ गाँव जवार में करी। अरे शहर कहर में बियाह किहन है, सुंदर मुंदर पतुआ हेर लेके आयन है। हमरे अस पतुआ पूरे गाँव में केहू के न रहे। अरे जे देखे का पावे ते देखते रह जाए। चलो ठीक है दुल्हन, जब तू अतना पढ़ी लिखी सुंदर मुंदर हियो, तो तू हमें बताओ, तुम्हें काव काव आवत है? तुमका खाना वाना बनावे का आवत है? गावे बजावे का आवत है? झोरे पचोरे, कूटे पीसे का आवत है? गौने औने आवत है? हाँ चाची जी, हमें सब कुछ आता है। अरे दुल्हन, जब तू अतना गुनी धुनी हो, तो चलो एक ठे हमें गौनवे सुनाई दियो। अरे बड़की दीदी, गवनवा में बेना ओना आवा होई, तो ले आओ जिज्जी तनी हाँकी, बड़ी जोर गरम लागत है। तनी दुल्हनियों के हवा हवा लाग जाए, हवैया लाग जाए। चलो दुल्हन, शुरू कर दियो, एक ठो गौनवे गाई दियो। हमरे मइके मा बिजुलिया पिया बिजुलिया ले दियो ना, पिया बिजुलिया ले दियो ना, पिया बिजुलिया ले दियो ना, हमरे मइके मा बिजुलिया पिया बिजुलिया ले दियो ना। यह मटिया के चुल्हवा पर हम खनवा नाई बनैबे, यह मटिया के चुल्हवा पर हम खनवा नाई बनैबे। पिया सिलेंडरवा ले दियो ना, पिया सिलेंडरवा ले दियो ना, झट जलैबे पट बनैबे, पिया सिलेंडरवा ले दियो ना, झट जलैबे पट बनैबे, पिया गैस चूल्हा ले दियो ना। हमरे मइके मा बिजुलिया पिया बिजुलिया ले दियो ना। यह गर्मी मा राजा हम नहीं रह पइबे, यह गर्मी मा राजा हम नहीं रह पइबे। पिया कूलरवा ले दियो ना, पिया कूलरवा ले दियो ना, और झट जलैबे पट बुतैबे, पिया कूलरवा ले दियो ना। देखियो ललका, अबहीं बड़की जिज्जी बखनवे करत रही कि कुल गुण धुन से भरी पड़ी है। अब देखियो गनवा गौते खन कुल सुनाई दिहिस। हाँ दीदी, चुप रहो। जब नईकी दुल्हनिया आवत ही तब ऐसे रहत है, तब उनके बड़ा बहुत जोर बखान होत है। 4-6 रोज जब बीत जात है, तब नवा नवा नाटक उनके शुरू होत है। एक गनवा गायू दुल्हनिया, तनी एक ठो और सुनाई दियो। बेटा बेटा मत करो सासू, अब तो बेटा मेरा है। जब बेटा मम्मी करता था, तब तो बेटा तेरा था। अब तो बेटा डार्लिंग बोले, अब तो बेटा मेरा है। बेटा बेटा मत करो सासू, अब तो बेटा मेरा है। जब तो बेटा गोदी में सोया, तब तो बेटा तेरा था। अब बेटा बेड पर सोता है, अब तो बेटा मेरा है। बेटा बेटा मत करो सासू, अब तो बेटा मेरा है। जब बेटा पैसा पे पैसा मांगे, तब तो बेटा तेरा था। अब तो बेटा पैसा पे पैसा भेजे, अब तो बेटा मेरा है। बेटा बेटा मत करो सासू, अब तो बेटा मेरा है। बेटा बेटा मत करो सासू, अब तो बेटा मेरा है। दुलहिन बहुत सुंदर गाना गायो है, तोहार गनवा सुनते हमार करेजवा खुश होइगा। और एक जनी हमरे आई है छुछुंदरस, उनसे कहा एक दिन एक ठो गाना गाइ दियो, जवन गाना गाई कि सुनते हमार देहवा भर सुलुक गवा। का करी बहिनी, तुहसे बतइबो करी तो बतावही लायक नाई है, जानी बहिनी। ललका तुही सुनाई दियो अपने दुलहिनिया के, जब वे नाई सुनावत ही तब तनी तुही सुनाई दियो। तो लो भैया बहिनी लोग सुनो, जातारू परदेस बलमवा, हमके घरवा छोड़ के, जाई से पहिले खाई के जइहा ओठ लाली से रोटी तोड़ के, जाई से पहिले खाई के जइहा ओठ लाली से रोटी तोड़ के। देखो सब भैया बहिनी लोग, इनके सब दुलहिन देखे आई ही। अगर आपो सबका दुलहिनिया और हमार ई वीडियो पसंद आवा होए तो सब भैया बहिनी लोग अंकिता कार्टून कॉमेडी यूट्यूब चैनलवा का सब्सक्राइब कर दियो। हाँ भैया बहिनी लोग, और हमरे अवधी कॉमेडी गोंडा के बोली वीडियो का आप सब भैया बहिनी लोग लाइक कर दियो, शेयर कर दियो और कमेंट बॉक्स में लिख के जरूर बताओ कि ई हमार अवधी कॉमेडी वीडियो आप सब भैया बहिनी लोगन का कैसे लगा। भैया बहिनी लोग, आप सबके प्यार मिलत है, स्नेह मिलत है, आशीर्वाद मिलत है, हम सभे नवा नवा वीडियो आप लोगन के बीच में पेश करित है। तो भैया बहिनी लोग, बगल में घंटी वाली बटनिया दबा दीजिए, तौने से हमरे अवधी कॉमेडी वीडियो गोंडा के बोली वीडियो के नोटिफिकेशन आप सब भैया बहिनी तक आसानी से पहुंच जावा करे। और अंकिता कार्टून कॉमेडी यूट्यूब चैनलवा का आप सब भैया बहिनी लोग सब्सक्राइब कर दीजिए। नमस्कार।